अरे कहाँ गइउ हो मलकिन? हे मलकिन, हियाँ आवा त, बड़ा खुशखबरी बाटे मलकिन। अरे मलकिन, ए मलकिन, कहाँ गइउ हो मलकिन? अरे बहुत बढ़िया खुशखबरी लइके आए हैं, अब्बे सुनबू तुहूँ खुश होइ जाबू। कहाँ गइउ मलकिन, निकरा। अरे का हो, बहुत खुश है, बहुत खुश है, देखात है आज हमका। अरे कौन खुशखबरी लेके आए है, जल्दी बतावा, हमरे छटपटी परी बाटे, आधा सुनाई के तू बतावत ना है, नहीं तो। हाँ तो जानिउ मलकिन, जवन हमार भइया बाटे और तहार दियवर हुए राकेश, भइया राकेश, हाँ तो पढ़त पढ़त उनके नंबर आइ गवा, भइया का नंबर पे हैं तो नौकरी लागे वाला बाय। लेकिन जानिउ मलकिन, घूस दिए के परे, घूस जुहाए उहाए के जो दइ दिया जाए ना, तो नौकरी पाइ जइहैं भइया हमार। हाँ, तो जब हमार भइया नौकरी पाइ जइहैं, तो जवन घूस फूस दिया रहे, उ तो एक दुई महीना मानी दई नहीं दे, जैसे जैसे लइके कर्जा उधार देहे रहे, मजूरी धतूरी कुछ कइ लिया जाए, दुनो जने मेहनत करा जाए, हाँ, दइ दिया जाए। ओकरे बाद में जानिउ मलकिन, हमार भइया जब रुपया कमाए लागे, नौकरी सरकारी पाए जाए, त मारी पैसे पैसे, हर महीना में पैसा आए, हर महीना में। त जानिउ मलकिन, तब मजूरी मजूरी अपने सब ना करे चला जाए, हैं, नाही तो हमार भइया नौकरी करे, पैसा आए, घर दुआर बढ़िया चकाचक बनवावा जाए, चम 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 चमके। अउ जानिउ मलकिन, अउ अपने सबके गेदउ गेदहरा बढ़िया अच्छे से पढ़िहैं। जब पैसा रहे तो अच्छे से पढ़ाई हुए, बढ़िया स्कूल में लिखाई दिया जाए, एडमिशन कराई दिया जाए, जौने में पढ़ाई होत रहे। भले भे से फीस लागे महंग, हाँ, हमार भइया पैसा कमाबई करे, दियबई करे, गेदहरन का पढ़ाई लिखाई लिया जाए, तो अपने सबके गेदहरउ के जान नौकरी कहूँ पाए जाए। हाँ, तो मजे मजा रहे जानिउ मलकिन। अउ तो बढ़िया बढ़िया खाना पीना खावा जाए, बढ़िया बढ़िया चीज खावा जाए, रोज रोज अलग अलग आइटम बने, बढ़िया खाए में मजा आए। अउ अपने दुई जने खुश रहब, अउ माइयो खुश रहे, अउ भइयो खुश रहे, वकई दुलहिनियो खुश रहे, मजा ही मजा रहे। तब बताओ। हाँ, तो ठीक है बात है। अउ पता चली बा केतना दिन लागे पैसवा में, केतना दिन में पैसवा पूर कइके दिए के बाटे। तो चला अपने दुइनो जने मजूरी करे चला जाए अब। हाँ, तू चला जाए नरेगा में, और हम चली जाब, सब मेहररुआ जात नहीं वही परवा। हाँ, तो जे ज्यादा मेहनत वाला काम करत है तो उ 300-400 पावत है, और जे कम मेहनत वाला करत है काम तो उ 250 पावे, 200 पावे। हाँ, तो हम उहे मेहनत वाला काम करब, जइहे 300 पाई, 400 पाई, और तू 300-400 लउबा। हाँ, तो बटुअल लिया जाए पैसा अपने सब। और जाने मालिक, और सब्जी वब्जी ना खावा जाए खरीद के। और गोहूँ भवई बा, चाउर हइये बा, और उहे भात बना लिया जाए, रोटी बना लिया जाए, और नमक लाई लिया जाए, मिर्चा और लहसुन पीस लिया जाए, और तेल मिलाए के, और प्याज काट के वही लाई खाई लिया जाए। और जौन साग सब्जी वाला पैसा लागत है, वो पैसा बचे, तो ढेर के पैसा बटुरे, हाली बटुरे, और जौन कम परे, तो ओका नात बात में कर्जा लै लिया जाए। हाँ, कर्जा लै लिया जाए और दियावर के नौकरी लगवाई दिए, घूस ऊस दई के। और जहाँ नौकरी पाइन दियावर जी, हर महीना में पैसा आवे लागे। हाँ, तो हर महीना में पैसा आवे लागे तो घर दुआर बनवाई लिया जाए और अपने लड़कन का पढ़ाई लिया जाए अच्छे से, अच्छे से लड़कन का पढ़ावा जाए, तो के जान अपने सबके लड़का नौकरी वोकरी पाए जाए, तो अपने सबके दुख दूर होइ जाए। हाँ, नहीं तो बचाए बचाए के कताई धरे चला। ठीक है बात है, देवर के नौकरी लागी जाए, एक जने तो कम से कम नौकरी करत रहिहैं घर में, तब सब कुल घर के आजाद रहे, बढ़िया अच्छा अच्छा खाना खाए के मिले। देखा था, कौनो त्योहार आ जात है तो गोझिया गुलगुला बनावे के ताई पैसे ही ना आए रहत। तिनची तिनची लाए के उहे सूजी उजी वाला बनाए लिया जात है, गेदहरन के बगदावे के ताई। अब कहाँ सुख से खाए के मिलत है? खरीदी नाहीं मिलत, मजूरी धतूरी करत मा देवर का पढ़ाई में लागत है, केतना पैसा लागत रहा। ठीक बात है, चला मालिक, अब तुहू मजूरी करा, हमहू मजूरी करी, और बढ़िया पैसा बटुआरा जाए, और जहाँ नौकरी लागे तहाँ जाने लिया कुल घरे के किस्मत खुली जाए। हाँ, तो चाही जहाँ घूमा टहरा, चाही जवन पहिरा ओढ़ा बढ़िया बढ़िया, हमरे सब तब साड़ी खरीदा जाए बढ़िया लक लकउआ जवन सब पहिरा थी, हमरे सब देख देख ललचियाई थी, देखा था के धोती पहिरे के पाई थी हमरे सब। अरे पतोहिया, के कई बात चलाए है तोहरे दुइनो जने? अरे जानी मम्मा, अरे देवर जी के नौकरी लागे वाली बात है। हम तो हम तो अम्मा बहुत खुश हैं, देवर जी के नौकरी लाग जाए। और जानिउ अम्मा, और घूस लागत बा घूस, तो हमरे दुइनो जने जाबे मजूरी करबे, और सब्जी उब्जी ना खरीद के लावा जाए, उहे भात चुरै लिया जाए, रोटी बनाइ लिया जाए, प्याज काट ले, नून मिर्चा लहसुन पीस के, और वही लाए भात रोटी खाइ ले। हाँ, नाही तो रोजे तो खाइन का बात है, कुछ दिन पैसा बटोरी ले, और देवर जी के नौकरी लाग जाए अम्मा ना, तो बहुत सुंदर सुंदर खाना खाए के मिले, और बढ़िया नीक नीक धोती पहिरे के मिले, हमहू का, तुहू का, और छोटकियो का बढ़िया बढ़िया पहिरे बढ़े के मिले। हाँ, तो घर दुआर बनवा लिया जाए। और लड़के जौन हैं, अबहीं पढ़े लायक ना हैं, अबहीं छोटे हैं, तो लगे देवर जी नौकरी करे लगिहैं, पैसा देइहैं, बढ़िया गेदहरन का बढ़िया बढ़िया स्कूल में नाम लिखाए, पढ़ाए अच्छे से, और गेदहरो नौकरी करे लगिहैं। हाँ पतोहिया, हाँ पतोहिया, बढ़िया बा, हमार भैया नौकरिया पाए जइहैं तो तोहरे सबके साथ देइहैं बहिनी, तोहरे सब जब मेहनत मजूरी कइके पढ़ावत लिखावत हया, और घूस लागत बा वहू में दियत हया, तो हमार भैया देइहैं तो हइये, कौनो हमार भैया ये थोड़ा है कि भुलाए जइहैं अपने भैया भौजी का, नहीं तो। हाँ तो बहिनी दीदी, हमरे देवर जी के खर्रा कागज आइ गवा बा नौकरी वाला। हाँ तो उहे घूस वूस दिए के बा बहिनी दीदी। हाँ तो हमरे दुइ परानी मेहनत मजूरी कइके वनके घूस पात भरि दिया जाए। अब हमार देवर जी नौकरी पाइ जइहैं ना, तो हमरे सबका एकदम चकाचक होइ जाए। जीव आनंद होइहै ना, हो जीव आनंद होइहै ना। देवरा करिहै जब नौकरिया, जीव आनंद होइहै ना। कटिहै हमरे सब कई विपतिया, जीव आनंद होइहै ना। देवरा करिहै जब नौकरिया, जीव आनंद होइहै ना। हाँ तो बहिनी दीदी, बहुत खुशखबरी बाटै। हाँ तो हमार छोटका बेटवा जवन बाय ना, हाँ तो नौकरी वाला कागज खर्रा आइ गवा बा हमरे छोटके बेटवा का। हाँ तो हमार छोटका बेटवा नौकरी करे लागे जो। हाँ तो जानी बहिनी दीदी, हम बहुत खुश हैं, हम बहुत खुश हैं, हमार बेटवा नौकरी पाइ जाए तो। हाँ, लेकिन इहो बाटे, हमार बड़का बेटवा, बड़का पतोह बहुत मेहनत किहिन, हमरे छोटके बेटवा के साथे बहुत मेहनत किहिन, बहुत मजूरी किहिन, दुइनो परानी मेहनत मजूरी किहिन, हमरे बेटवा का लिखाइन पढ़ाइन बहिनी, आज हमार बेटवा नौकरी पावे जात बाटे। दुखवा काटि जइहै ना, हो दुखवा काटि जइहै ना, हमरो लाल करिहै जब नौकरिया, दुखवा काटि जइहै ना, हमरो लाल करिहै जब नौकरिया, दुखवा काटि जइहै ना। अरे अम्मा गावतिया, हाँ? अरे राम, अरे राम, हमहू बहुत खुश हैं ना अम्मा, हमहू बहुत खुश हैं। हाँ, देवर जी नौकरी पावे जात है ना अम्मा, हमहू बहुत खुश हैं, हमहू गावती हैं, नाचती हैं। दुखवा काटि जइहै ना हो, दुखवा काटि जइहै ना, खावा जाए किसिम किसिम कै खाना, दुखवा काटि जइहै ना, भैया करिहैं जब नौकरिया, दुखवा काटि जइहै ना। पहिरे क मिलिहै किसिम किसिम कै कपड़ा, अरे पहिरे क मिलिहै किसिम किसिम कै कपड़ा, दुखवा काटि जइहै ना, देवरा करिहै जब नौकरिया, दुखवा काटि जइहै ना, देवरा करिहै जब नौकरिया, दुखवा काटि जइहै ना। का हो दीदी, और का होत बाटे? और हाल चाल सब ठीक बा? अरे हाँ ललका बहिनी, सब ठीक है ठाक बा, आवा बैठा। हाँ तो दीदी, सुनी थी कि तोहरे देवर जी भाई सरकारी नौकरी पाई गवा है। हाँ हो बहिनी, पाई तो गवा है सरकारी नौकरी, हमारे देवर जी करे लागे। अरे हाँ हो ललका बहिनी, हमारे देवर नौकरी पाई गए, नौकरी करे लागे। अब धीरे धीरे हमरे सबके मुसीबत दूर हुए। अरे नौकरिया करत है तो दुनो परानी ठीक ठाक रहत है। हाँ बहिनी, अबहीं तो ठीक ही ठाक है। अब आगे पता नाहीं, राम जाने ठीक रहे कि ना ठीक रहे। हाँ बहिनी, अब के जमाना मा तो भाई जे पैसा वैसा कमाए लागत है तो उ तो अपने लाइन पैनवा होइ जात है भाई, तो घर गृहस्थी वाला काम ओका कमे पसात है। हाँ, तो सोच दूसर होइ जात है। नाही बहिनी, अबहीं तो हमरे देवर जी ठीक ठाक हैं, अबहीं तो नाहीं पता चलत बा कि अपने लाइन पैनवा होइ जइहैं, लेकिन अब भगवान जाने बहिनी, हमार जौन फर्ज रहा तौन हम निभाएन, आपन मजूरी धतूरी कइके उनके काम पे लगाए देहे हई, अब उनके ईमान धर्म जाने। अरे दीदी, ज्यादा आशा ना लगावा, कौनो पता नाहीं ना तोहरे देवर के मन कब बदल जाए। का करा जाए हो ललका बहिनी, जब लग ठीक ठाक रहिहैं तब लग ठीक है बा बहिनी। और जब बदल जइहैं तो भाई दूसरइ बात बाटे, उ तो सबका भगवान है। हाँ बहिनी, जौन हमार धर्म रहा तौन हम कई दिहे। अब उनके धर्म जौन होए तौन करिहैं, जौन उनके दिमाग में आए बहिनी। और ज्यादा केहू समझाए बुझाए ना पावत अब के जमाना वाले मनई का। अब बताओ मलकिन, अपने बेटवा के नौकरी लागिन गई बा। अब बताओ अपने सबके बुढ़ापा कटि जाए बढ़िया आराम से। हाँ, अब कौनो टेंशन ना है ना, अब बताओ मजा रहबई करे। अरे बुढ़ऊ, अबहीं कौनो आशा ना है ना, उ तो भगवान ही जाने। हाँ, सुख मिले कि दुख मिले, कवन पता बाटे बुढ़ऊ, अबहीं आशा लगाई लिया हया। अरे नाही मलकिन, हमार बेटवा पतोह अस ना आए हैं कि सुख ना मिले। अरे अब जब हमार बेटवा नौकरी करे लाग तो सुख तो मिलबई करे। अरे देखा, बड़का बेटवा, बड़की पतोह केतना मेहनत किहिन, मजूरी कई के नरेगा में जात रहे हमार भैया, हमार पतोहिया वही पार जाती रही, देखा गन्ना छोलती रही, काटती रही, दुनिया मेहनत कई के तो हमरे भैया काम पे लगाए बा, तो हमार भैया थुअरौ भुलाए जइहें, नाही तो अपने भैया भौजी के थुअरौ भुलाए जइहें। वतना तो करबई करिहें, वतना तो उनके करे के फर्ज आटे बूढ़ा। अरे हाँ बुढ़ऊ, आजकल के जमाना में देखते है, जेकर घर आगे बढ़े लागत है, तो देस भरे के आरी बगल के कुटना मिली जात है, भरे वाले भरे लागत है। हाँ कि भैया कमात है, तोहार घर चलत बाटे, तू अलगे होइ जा, तोहार कुल बचबई करे। हाँ, सब यही में खर्चा होइ जात बा। हाँ, तो बुढ़ऊ कौनो पता नाई ना, बेटा पतोह वैसे रहे जैसे रही कि बदली जाए, कौनो पता नाई ना। यही साइत देखत है, गाँव देश में केस मनई अहै, केस सोची बाटे सबके। हाँ, तो सबका सुखी नाई देखी मांगत। तो बतिया तो ठीके कहत हया बूढ़ा, लेकिन हमार बेटवा पतोह अस ना आए हैं जानियो। हाँ, नाही तो हमरे बेटवा पतोहू के दिमाग दूसर बा, अस थोरउ भुलाए जइहें कि हमार भैया भौजी मेहनत मजूरी कई के हमें काम पे लगाए दिहे हैं, हम ड्यूटी करे लागेन तब भैया भौजी का, माई का और बाबू का सबका भुलाए जाई। नाही मलकिन, हमार बेटवा ना भुलाए। हाँ, नाही तो ई तो दिमाग में लायू ना। अरे गाँव परसवा के, अरे गाँव परसवा के, जरई केतनौ लोगवा हो बूढ़ा, अपने मन कई मिलल आपन बेटवा हो, अपने मन कई मिलल आपन बेटवा हो। हाँ तो मलकिन, अब अपने सब बढ़िया मजे से बैठे बैठे मेर मेर के खावा जाए, बने बने पतोहिया देइहैं। हाँ तो पतोहियन का कह दिया बढ़िया बढ़िया बनावे बूढ़ा। अब हम जात है ना खेते, अब लौट के आई तो अब खाई आई। ठीक बा, जा बुढ़ऊ जा खेते वते। खुनवा पसीनावा तो सब कइया कही बिचारवा अलगे अलगे बा। आ कही खुनवा कई दुई रे लालनवा बिचारवा अलगे अलगे बा। हाँ तो बहिनी दीदी, बड़ी मुसीबत से हमार भैया नौकरी पाइन है, तो हमार बड़का बेटवा और बड़की पतोह हमार बहुत मेहनत किहिन, बहुत। हाँ बहिनी, हमार बड़की पतोह वही पार जाए सबके साथे गन्ना काटे, मजूरी पे गन्ना काटत रही, बहुत मेहनत किहिन, तो हमरे बेटवा का मजूरी लागी। हाँ बहिनी। ए सुना। का रे मलकिनिया, का कहती है? हम तो ई कहत है ना, नौकरिया तो पाइन गया और कमाए लाग्या पैसा वैसा, अब काहे ना अलग हो जाते सबसे। हाँ, अम्मा बाबू से और जेठानी से और जेठ जी से अलगे हो जा, अलगे हो जाबा तो देखत है पैसा कमाते है, अपने सबके किस्मत बनी जाए। हाँ, नहीं तो तू का जानी का परिवार के फरफंद में परा है। अरे मलकिनिया, केस तै बात करत हइसु, आय? तमीज बा बोलइ का कि नाय? अरे कौने कौने खान के हमारे अम्मा बाबू और भैया और भौजी हमका पढ़ाइन लिखाइन। हमारे भौजी जात रही गन्ना काटे जानियो। हाँ, वही पार जात रही हमारे भौजी हमका पढ़ावे के ताई मजूरी करे, गन्ना काटत रही इतना मेहनत कई के। आ तू आज कहत यहा हम नौकरिया पाइ गए, तब आज कहत यहा कि चला अलगे होइ जा, किस्मत जगावत यहा। हाँ, नहीं तो। अरे, ई कुल दिमाग नाय लगावा जात मलकिन। हाँ, नाही तो। अरे, बहुत मेहनत कइके हमार भैया और भौजी कमाई के हमें पढ़ाइन लिखाइन, आज हम नौकरी पे होइ गए ना, नौकरी पाइ गए ना, पैसा कमाए लागे ना, तो अब घर दुआर बनाई और अपने भौजी के लड़कन का पढ़ाई लिखाई कि चली तुहें लइके अलगे होइ जाई। हाँ, हमका दिमाग बतावत है। चला, चला घरे। आवई, चलू घरे मलकिनिया, आवई। हम जाब ना घरे, हाँ, नाही तो जब लगा हमार बात सुनबा ना जा, हम जाब ना, हम यहीं रहब, जा तू घरे। अरे मलकिनिया, काहे का तोरे दिमाग मा गोबर घोरी उठा बाटे, नाही तो। अबहीं काल काल के आयु तू, तो कहती है हमका चला लइके अलगे होइ जा। और एका ना जानती है कि हमार माई और बाप और भैया और भौजी केतना मेहनत हमरे पीछे करिन, तो आजु हम यही लायक भवा हयन। हाँ, का जनी केकरे नसीब से हम नौकरी पाइ गवा हयन। ई कुल घमंड नाहीं करा जात मलकिन। हाँ, भगवान जेका दिया थे, छप्पर फाड़ के दिया थे। अरे, घर दुआर बनवाए दिया भाई, अपने भैया के लड़कन का पढ़ाई लिखाई दिया, तो हमार पैसा ना चुकी जाए, जानी मलकिन। हाँ, अबहीं बहुत दिन ले नौकरी करब, बहुत पैसा रहे। आवा, चला घरे। देखत यहाँ बहिनी दीदी, उ सिंधी गाड़ू हमार कहवै नाहीं मानत है। कहत है कि माई बाप से, भैया भौजी से, सबसे अलग होइ जा, और पैसा सब बचे, घर दुआर बढ़िया चकचकवादार बनवाई लिए, और बढ़िया बढ़िया कपड़ा लत्ता पहिरे, गाड़ी वाड़ी लइ लिए, गाड़ी से आवे जाए, चारी बार घूमे टहरे, एकदम खाए पिए मौज करे। उ सिंधी गाड़ू हमार बतिये नाहीं मानत है, अपने परिवार में मारिए मरी जात है। माई रे, कहाँ गए माई, हियाँ आवे। का बेटवा? हने ले माई, हेका कुल लइ जा, समनवा धरू। अरे बेटवा, ई कुल का लइके आवत हया? अरे माई, आज हमार पगार मिली ना, तो हम कहन लावा भौजी की ताई, भैया की ताई, माई की ताई, बाबू की ताई और मलकिनिया की ताई, अपने सब की ताई कपड़ा वपड़ा खरीद लियई और कुछ और सर सामान बाटे माई। हम कहन पगार मिली बाटे, सब लावा लेहे चली यही लागे और जौन कम परे तो खरीद लाए, हमार माई बजारी जाए। हाँ भैया, भले ले आया अपने भौजी की ताई, और गेदहरन की ताई कपड़ा लत्ता। हाँ, तो देखे तोहार भौजी बहुत मेहनत करी थी भैया तोहरी ताई। ए भैया, जब पगरिया पाए न हया, तो अपने भौजी के 4-5 हजार दइ दिए त्या। ये सब भैया ना कि गेदहरन के नौवा लिखाइन, एडमिशन कराइन, कॉपी किताब लिहिन, बैग लिहिन, ड्रेस लिहिन। हाँ, तो भैया पैसा पूरा नाहीं परा है, तो वही के मारा तोहार भौजी कहिन कि भैया दइ देते, तो लइ जाई थी, दइ आई थी, उधार लइके आए हई। या बूढ़ा, अरे का अब ये पैसा कमाए लागे, नौकरिया करे लागे, तो उनके गेदहरवन के पढ़ावे लिखावे के, चप्पल जूता ड्रेस के, एडमिशन के, कुल के ठेका लइ लिहे हैं। हाँ, नहीं तो का बड़का 4-5 हजार ना कमाते ये चाहिए? हाँ, नहीं तो कम पड़ गवा, मांगती हैं हमरे मनसेधू से। रोजे तो काम करे जात रहे वनहन बिचवा बड़कऊ, तो पैसा नहीं बटोरी एडमिशन करावे की ताई। हाँ, नहीं तो पूरे घर के जिम्मेदारी पूरी इनका सौंप दियत यहाँ तू तो। हाँ, बड़की मलकिन बन जाती यहाँ। का रे पतोहिया, तै कैसे टपर टपर बोलती है? हाँ, नहीं तो देखा था, हाँ? हमार बड़का बेटा, बड़की पतोह केतना मजूरी धतूरी कीनी, तो आज हमरे भैया के यही लायक पहुँचाइन। तो कहती है कि वही नहीं कमाता है। हमार बड़की पतोह जानी, वही बारे जाती रही गन्ना काटे, मजूरी पे गन्ना काटे। बहुत मेहनत कइके गन्ना काटी जाता, वैसे ना गन्ना काटी जाता, जाने कि ना? हाँ, तो हमार बेटा अपने गेदहरन ताई कपड़ा लत्ता नाहीं दियत रहा, अपने मेहरारू के शौक सिंगार नाहीं लइके आवत रहा। हमार पतोह वैसे झोखरी बनी रहत रही, और मेहनत मजूरी में दौरी रहत रही कि हम काव काव कई डारी अपने देवर के नौकरी पर लगाई दिए। आज तू हमार भैया पैसा कमाए लागे तो आज तू चली यहाँ बड़की टनवारिन बनी यहाँ, टुआ टुआ बोलत यहाँ। हमार बेटा नौकरी का करेला, तहार तो ईमान है बदल जात बाटे, है नहीं तो हमार बड़की पतोह रही, हमरे बेटा के नौकरी करे के मारा मोटिया मालकिन धोती पहिरत रही ही, बस धोती केहू गाँव के मनई नाई मेहरारू पहिरत रही नी, लेकिन कैसे कैसे हमार पतोह बिताए लाए, हमरे भैया के नौकरी पर लगाए दी थी कमाए के, घूस पात दई के। अरे माई, छोड़ ई कुली बात, ये का टोय टोय वैसे कराई दे, हम एकरे कहे मत हुआ रहा। हमार भैया भौजी हमरे साथे बहुत मेहनत करे हैं माई, बहुत मेहनत कीन हमार भैया। हमार भैया अपने गेदहरन का कपड़ा नाहीं पहिरावत रहे, कच्छा पहिराए के पठाई दियत रहे स्कूल पढ़ाई का, छोट छोट रहे है गेद गेदहरा। हाँ, हमार भौजी हम देखत रहे, धोती में पेंदा लगाए लगाए पहिर लेत रही, लेकिन नवा धोती नाहीं खरीदत रही ही। अरे माई, 15,000 बाटे, 5,000 तै धइले है खर्चा बर्चा की ताई, है नून तेल खिर्ची मिर्ची लावे की ताई, और 10,000 भौजी का दई दे। लइ जाए जौन उधार लाए हैं सब कटाए दिए, उधारे रही हैं, जौन काम लागे तौन अपन लगाई हैं। हमार भौजी बस थोड़ा है इनकी अलम्मा दलम्मा खाए लगी हैं। हमार भौजी इतना सिरजनिया है, इतना सिरज के तो हमका यही लायक किहिन हमार भौजी, नहीं तो हम थोड़ा यही लायक पहुँची थी। और जाने माई, और भैया का कहि दे कि मनई वनई लगाए के ई घर वर उजरुआई दिए, बढ़िया घर बनवावा जाए, बढ़िया चमाचम चमचम चमकाई, बढ़िया मस्त घर बनवावा जाए, बढ़िया अच्छे से रहा जाए कुली घरे। हाँ, नहीं तो इनके कहे में हम वहीं थोड़ा आए जाबे। हाँ, घर परिवार थोड़ा हम छोड़ देबे इनके कहे से। वहाँ के मनई है मना यही कि फुसुर फुसुर करें तो हम इनके चलिए अच्छा अच्छा करी। हाँ बेटवा, इहे तो करई इनका चाही परिवार के साथे। और ना कि पैसा कमाए लागे तो बहुत घमंड कइ लिए, बोले चाले न केहू से, सबसे हंसी खुशी से रहे के चाही। हाँ, तो भगवान वही मनई के सब पूरा पारा करा थिन। अबे भैया घमंड करे लगबा तो कौन पता नौकरिये छूट जाए तो काव करबा, इनका लइके इनका आरती उतारबा। बड़की पतोहिया, ए बड़की पतोहिया, ये आवा तो पतोह। का बा अम्मा? अले ले पतोहिया, पैसा लइ जा, जौन गेदहरन के ड्रेस है, जूता है, कापी किताब सब लाया है, लइ जा कटाई दिया, और पैसा रखे रहियो, अपने जहाँ काम लागे तहाँ लगायू। हम तो जनती हैं तू कितना बढ़िया पतोह हमारी है, तोहार बूझ विचार सब बहुत सही बाटे पतोहिया, हमें तोरी ताई कौनो इतराज नाई ना। हाँ, तू घर संभारी लेबू पतोह, इतना दिन से घर संभारी लायू बेटा, हमरे नौकरी लगा दिहू मजूरी धतूरी कइके, तो हमें यही बात की कौनो उ नाई ना। हाँ, लिया लइ जा पैसा रखा, जाइके कटाए आवा जौन उधार लइके आया है सब। नहीं अम्मा, रहाई दिया, तू रखे रहा पैसा, हम ना लिया भाई पैसा। अरे नाही पतोहिया, लइ जा, ले ले, लइ जा, हम लेहे है, हम धरे है पैसा, भैया दिहिन ही आज पैसा। हाँ, तो आज पाए रहे हैं पैसा, तो आज लइके आए, कपड़ा लइके आए हैं। हाँ, तोहरे के धारन ताई लाए हैं, और तोहरी ताई लाए हैं, भैयो की ताई लाए हैं, हमारी ताई लाए हैं, और बुढ़वो की ताई लाए हैं, सबकी ताई भैया कपड़ा लइके आए हैं। अरे तो का भाई अम्मा, लाए हैं तो बढ़िया बात है, लेकिन पैसा तू धरे रहा, हम ना लिया भाई। अरे नाही पतोहिया, हम तो धरे न हैं। लिया लइ जा, तू धई लिया, धरे रहा, हाँ, जहाँ काम लागे लगायू, लिया लइ जा। ठीक बा अम्मा, जब कहतिन यहाँ तो लावा धई लिया। मनवा मा खुशिया छाई हो, जब देवर करिन नौकरिया, मनवा मा खुशिया छाई हो, जब देवर करिन नौकरिया। हाँ तो देखियो बहिनी दीदी, हमार बड़की पतोह केतना खुश होइ गए, हमार छोटका बेटवा नौकरी पाइस तो एतना खुश बाटे हमार पतोह। देखा हंसत बाटे, गावत बाटे। और एक जनी हमरे छोटकी पतोह आया है, और हमार बेटवा नौकरी पाइ गए तो उनके मुँहे हरदम चिदुरा रहत है। नहीं तो बहिनी वैसे रहत ही नहीं, कौनो कौनो घर के पूरा खानदान में वैसे खराब रहत है, तो वही खराब है उनके विचार रहत है बहिनी। वही कब्बो नीक ना सोची है, उनके खराबे विचार रहे, चाहे जहाँ रही हैं, चाहे केतना बढ़िया घरे में अच्छे घर में पड़ गई हैं, लेकिन उनका विचार अलग ही रहे। हाँ, तो देखियो बहिनी दीदी, हाँ, हमरे दुई परानी केतना मेहनत केहन, अपने देवर का नौकरी पर लगाई देहन। आज हमारा देवर कमाए लागे बहिनी दीदी, पैसा कमाए लागे। हाँ, तो आज मनई होई गवा है, हाँ, तो अब हमरे घर दुआर बने, हमारे देवर हमरे सबके बात मानत है, ई बात नाई ना। देवरनिया हमार तो बाय खराब ही बाटे, उ ओका मानत है ना, ओकर विचार अलगे बाटे, ओकर विचार सही नाई ना। लेकिन देवर हमार ओकरे कहे में ना आवत है, पलझावत तो है ये बा, लेकिन हमारा देवर जी ना ओकरे कहे में आवत है। हाँ, तो कहत है कि घर दुआर गिरावा, घर दुआर बढ़िया बनावा जाए, चकचकवादार, चम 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 चमकई घर। हाँ, नहीं तो बढ़िया ऐश से रहा जाए। हाँ, तो बहिनी दीदी, अब हमारा घर बने। हाँ, नहीं तो इतना दिन से यही टटरा टटरी में रहत रहत हमरे सबके आधा उम्र बीत ही गवा, जान लिया। ये बनवारी बेटा, बनवारी, कहाँ गया भैया? का बा रे माई, गोहरावती है? अरे बेटवा, ये गोहरावती है कि मनई वनई गिन लिया, घर वरा ढकिया ली दिया, आओ बढ़िया नवा नवा घर बनावा जाए। हाँ भैया कहत बाटे, भैया कहत बा घर वर बनवाई लिया जाए। आओ वही महीना में पैसा पाई थी, आओ फीसी उसी का पैसा दे दे बा, पतोहिया धरे बा, लइ जाई कटाई वटाई सी। आओ ये महीना में पैसा पाई है तो लोग गिरावा उरावा। आओ ईटा ऊटा मुअरंग सी की बालू सब चीज ले आई है लदाए लदाए। हाँ तो लोग के ढकेलुआवा। ठीक बा रे माई, जाई देखी दुई चार मनई का गिन लिया, ई फिर छनिया वनिया उजारे पहिले। अकी तो जाने माई, उहै जेसीबी आ कइ लिया, 1 घंटा मनी गिराई फिराई के वहरी कइ दे, और खोदाई लेने ये वही लाए हैं, नाही तो मनई का करई माई, ऐसा ही देखत है, जेठ बैसाख के घाम बाटे, और 10 मिनट काम करिहैं तो 15 मिनट बैठ के चहाबे करिहैं, तो बहुत मजूरी लागी जाए माई, बहुत ही मजूरी लागी जाए। वैसे बढ़िया बा जेसीबी बलाई के बस कुल ठेलाई दिए, और उठियल के एकदम समथरा कइ दे, गिराई दे, सब फुआरी फार के बैठाई दे, पटी जाए। हाँ भैया, उहे जेसीबिया मंगाई नहीं लिया, जेसीबिया मंगाई के कुल ठेलाए वाला दिया, एक लागे नैया वैया खोदाई दिया। आ जाने भैया, और जल्दी जल्दी फटाफट कई मिस्त्री लगाई दिया, जल्दी जल्दी बनी जाए घर। हाँ, देखा था बरसात वाला दिन आवत बा, नहीं तो ठेली उठे घर। और जब दुई मनई के रहबा मिस्त्री दुई ठी रही है तो वैसे घुसुर घुसुर जोरी है। और कई मिस्त्री रही है तो वही जल्दी जल्दी फटाफट जोर के तैयार कर गई है, लिंटर फिंटर पड़ जाए। हाँ, नहीं तो। जाने माई, घर दुआर बनी गवा, और पूजा पाठ सब जने अब करत जा खुशी मन से, हाँ, नहीं तो घर आगे बढ़ा कर ऐसे गड़बड़ाई ना पावे। हाँ, हाँ भैया, काहे ना? हाँ, तो पूजा पाठ तो हुआ भाई करे अब। बढ़िया घर बनी गवा, रहे के ठिकाना होई गवा, और बढ़िया अब अच्छा अच्छा कपड़ा लत्ता पहिरा जाए, बढ़िया बढ़िया खाना पीना खावा जाए। अरे का आए दुइनो जने माई पूत मारी बतलाई डारत हया? अरे पतोहिया, इहे कहत है भैया कि घर वर बनी गवा, अब पूजा पाठ करत जा। जइहा घर ऐसे घर गिस्ती बना करे, आगे बढ़ा करे, गड़बड़ाई ना पावे। हाँ अम्मा, काहे ना? हाँ, करत जाबे करे। अरे कौन पंचायती हियाँ बा टूरी बेटे मारी दोनों जनी बतलाई डारती है, का आए बतलाती है दोनों जनी, हम तो बतावा। अरे देवरान जी, कुछु ना हो, ये तोहार बड़कऊ कहत रहे कि घर वर बढ़िया चमचमौआ दार बनी नहीं गवा आपन। हाँ तो जानी देवरानी, अरे घर में अब पूजा पाठ करा जाए और देवी दुर्गा जब सबका पूजा पाठ करे तो सब खुश रहिहैं, सब मनहंग रहिहैं। हाँ, तो बहिनी, देवी देवता के पूजा पाठ किहे से कौनो कुछ घाटा तो नाय। हाँ, तो मन के कृपा से घर दुआर परिवार सब आगे बढ़त है, सब कुशल मंगल रहत है बहिनी। हाँ, तो जानी बहिनी, अरे पूजा पाठ करा जाए। अब की नवरात्र में आए तो दुर्गा माई के पूजा छोट भरे के लागी बैठावा जाए अपने घर मा। और छोट भरे के भंडारा करा जाए, बाल भंडार कइ दिया जाए, कन्या खवाई दिया जाए। हाँ, छोटका, ई कुल किहे से कौनो गड़बड़ नाहीं हुआ, तो सब माता जी पूरे पूरे कराथिन, आगे बढ़ावाथिन। अब ओकरे बाद चला जाए, कुली घरे से चला जाए अयोध्या, अयोध्या धाम मा नहावा जाए, और हुआँ बजरंग बली के दर्शन करा जाए, और सीता का रसोइया देखा जाए, और कनक भवन देखा जाए, और राम के दर्शन करा जाए। और जानी देवरान जी, अरे वहीं कहथिन अयोध्या मा राजा दशरथ के महल ही बाटे, बहुत दूर लई मा बा, कहती बहुत सुंदर ही बा। हाँ, तो चला जाए, खूब घूमा टहरा जाए, सब देखा जाए, तो राजा के महल मा चला जाए, देखा जाए। हाँ, ये कुल कहा जात बा बहिनी, और कुछ नाहीं। अच्छा, तो ई बात ही बा, इहे पंचायत तोहरे सब बटुअरे है? हमार मनसेधू कमाए तो पूरा घर चलावे, कुली घरे के कपड़ा लत्ता पहिरावे ओढ़ावे, आ नून तेल मसाला सब चीज, साग सब्जी दाल सब चीज खरीद खरीद लावे, आ तोहरे के दहरन का पढ़ावे लिखावे, कापी किताबी के दिए एडमिशन करावे, आ तोहरे कुली घरे के ताई कपड़ा लत्ता लेके आवे, सब अलम्मा के दलम्मा खात के हम उड़ावत या हमरे मनसेधू कमाई। का तोहार मनसेधू नाहीं कमात हो? चली यहाँ बड़ी बड़ी बड़की बड़की बात छाँटे। अयोध्या जाती हैं, अयोध्या धाम गई हैं। अयोध्या धाम जाबू का वैसे चली जाबू, पैसा ना लागे, खर्चा ना लागे, हुआँ सवारी से जाए के पड़े, हुआँ जइहें धाम नहाइहें, हुआँ कहती हैं कि बजरंग बली के दर्शन करे, राम के दर्शन करे, सीता का रसोइया देखे, कनक भवन देखे, राजा का महल देखे। अब बिना पैसे के होइ जाए, हुआँ चली जाबू देखे, घूमी टहरी आबू, हाँ, नहीं तो हमार मनसेधू कमात बा तो एकदम पैसा फूकत लाग गया है। इतना घर दुआर बनवाए दिए, और अबहीं तोहरे सबका संतोख नाहीं बाटे। हाँ, नहीं तो कुल उड़ाइन पुड़ाइन दिए, का हमरे गेद गेदारा ना आए, ना पढ़िए लिखी हैं। हाँ, नहीं तो जितना हमार मनसेधू कमाए कमाए सबका ओढ़ावत पहिरावत बाटे, वतना ही कपारे पे चढ़ी चली जाती है। नहीं तो तोहर मनसेधू नाहीं कमात, हमरे मनसेधू के कमाई के बड़ा चली यहाँ उड़ौना उड़ावे। अब एक पैसा हम खर्चा करे दिए बना जानी कि ना, नहीं तो अब हम अलगे हो जाबे अपन मनसेधू लेके, नहीं तो कुल फूकते लागी हैं। का रे छोटकी पतोहिया, तई का ऐसे टपर टपर बोले के चाही? हाँ, बहिनी देखती आयन के बोलाई। हाँ, तो बोली ना, बूढ़ा तो का करी, देखत तो है ही कहिया से। हाँ, उनका दाई जरूर कहन कि चला अलगे हो जा, कुल पैसा बचा रहे। तो यही घर दुआर बनवाए में, यही में कुल पैसा फूंक दी। और वो देखा इनके ये दारा का पढ़ावत है, लिखावत है, कापी किताब लावत है, एडमिशन करावत है, चप्पल खरीदत है, जूता खरीदत है, कपड़ा खरीदत है, और यही में कुल बंटा ढार हो जात बाटे। और तोहरे सब बटुर के पंचायत करत यहाँ चला, हे यहाँ पूजा करे हो, हुआँ पाठ करे हो, हुआँ चला अयोध्या धाम चला, दुनिया न, हो हुआँ मंदिर में जाए, हो हुआँ धमाके जगह मंदिर में जाए, दुनिया न पैसा लगाबू जाबू हुआँ। चली यहाँ बड़की अयोध्या जाए वाली दोनों जनी बनी है, नहीं तो चलियो। अरे देवरान जी, हम कौनो बहुत गलत बात ही नाहीं कहि दे, हम तोहरे बड़ी चोट लागत बाटे, नहीं तो। ए, देवर जी का केतना मेहनत से हमरे सब पढ़ाएन लिखाएन, तोहे कवन पता, जात रहन वही पार सब मेहरारू के साथे गन्ना काटे। हाँ, तो गन्ना काटे में बहुत मेहनत लागत, तोहे कवन पता, जब कबहू गन्ना ही नाहीं काटे, यहाँ तो काउ जनबू, गन्ना काटत रहन, तोहार बड़कऊ जात रहे, नरेगा में कमात रहे, अपने के धारक कपड़ा नाहीं पहिरावत रहन, कच्छा पहिराए के, बंडी पहिराए के स्कूल पठाई दियत रहन, कपड़ा धोती अपनी ताई नाहीं खरीदत रहन, पेंदा लगाए के पहिर लियत रहन, और सौ के सिंगार नाहीं खरीदत रहन। आज आए हो तू बड़की टनवारी बन गए हैं। कुल करे के बाद में ले जाए के पैसा घूस पात दिया गवा, तो देवर जी नौकरी पाए, तब आज तू आया है बड़की टनवारी बन गया है। का कही देवरानी, जवाना जवाना थप्पड़ मारब ना कि तोहार सब दांत झरि जाए हैं, नहीं तो। अरे नाही छोटका बहिनी, मारा ना हमका। अरे बहिनी ना मारा। अरे बहिनी अखिया अखिया में मारी देती है। अरे बहिनी केतना चोट लागत बा, ना मारा छोटका, ना मारा बहिनी, ना लइके जायु हमरे सबका अयोध्या, अयोध्या ना जाबा बहिनी, हमरे सबका मारा ना बहिनी हमका। अरे माई हो, अरे माई मारत बा, मुँह मारे राम हो, मुँह में मारत बा, थप्पड़ वही, थप्पड़ वही। अरे राम हो। लिया नानी नहीं के, लिया और लेबू, चढ़ के कड़िया आई गई, तोहार हड्डी वड्डी करकराई के टूट जाए, बस तू शुद्ध हो जाए, नहीं तो नानी नहीं के हमार मनसेधू कमात बा, कुल उड़ावत लागी है, एक्को पैसा बचाई नहीं देती है। जौने के मारा कहिए से हम बोलत ना है, उनका उसी बिगाड़ू कहन कि अलगे हो जा, पैसा कौड़ी फूंका ना, लेकिन यही परिवार के साथे, ये नहीं नानी की ताई कुल पैसा फूंक दिया था, बर्बाद कर दिया था, मानत ना है, लिया नानी और लेबू, लिया नानी और लेबू, ये चक्कू या कुआं चिदान कना लगा, चला, अब चाहे मरबू चाहे जीबू, कौनो हमें टेंशन ना है, मर जाबू तब बढ़िया बा। अरे गोहार लगा हो, गोहार लगा, हमरे पतोहिया का मार डारती बा। अरे राम हो, दौड़ लिया गाँव वाले, दौड़ आवा, दौड़ आवा। हमरे बड़की पतोहिया का छोटकी पतोहिया मार डारती बा, मार डारती बा। गोहार लगा, गोहार लगा, गोहार लगा, दौड़ आवा गाँव वाले, दौड़ आवा, गोहार लगा। अरे राम, हमार पतोहिया मरी गई, अरे मरी माई, हमरे पतोहिया का मारी डारी सी। अरे मरी माई, बड़की पतोहिया बहुते ठीक ठाक रही, छोटकी पतोहिया हमरे बड़की पतोहिया का मारी डारी सी। अरे माई, अब का हुए, हमरे सबका बूढ़ा अब कैसे हमरे सब रहबै, हमरे सब का के देखिहैं। अरे मोरी माई, अरे राम हो, ई तौ छोटकी पतोहिया बहुतै नागिन बाटै। अरे बड़की पतोहिया बहुत सपूती रही, बहुत देखभाल हमरे सब कई करती रही। अरे माई हो, अब तो हमका खनवा पिनवा के देइहैं? अरे राम हो, छोटकी पतोहिया बड़की पतोहिया के चक्कुआ भोंकि देबै। अरे गाँव वाले गोहार लगा हो, अरे हमरे पतोहिया का बचाई लिया, छोटकी पतोहिया मारी डावती बा बड़की पतोहिया का। अरे गाँव वाले दौरी आवा, दौरी आवा, बहिनी भैया दीदी दौरी आवा हो, हमरे पतोहिया का बचाई लिया, उनके गदहरवन का के देखिहैं? अरे राम हो, अरे हमका खाना पानी के दे दुइनों परानी का, ई तौ छोटकी पतोहिया नागिनी आटै। अरे दौरी आवा गाँव वाले, केहू दौड़तौ नाई बाय। अरे माई, अब हमरे पतोहिया का मारी डारी, अरे माई रे, जियरा निकरि गा पतोहिया का। अरे मोरी माई रे माई, ई का हुअत बाटै? अरे राम हो, अब का होए? ई तो गजब ललकी बा अपने दीदिन का मारी डारिस, अब का होए? अरे बहिनी, भले आई गयू। अरे बहिनी, पुलिस का नंबरवा जानिती हुआ तो फोन कई देती बहिनी। अरे बहिनी, हमरे पतोहिया का नगिनिया मारी डारिस। अब हमरे सब कई बुढ़ापा बहुतै गाढ़ होई जाए। अरे मोरे बहिनी, फोनवा लगाई देतिउ, पुलिसवा से बतिया कई लेतिउ। अब तो हमरे बहिनी का मारी डारिस, हमार पतोहिया बहुतै सपूती रही बहिनी। ठीक बाय बूढ़ा, हम फोन कइके पुलिस का बलाई दिया थई। ज्यादा टेंशन ना करा बूढ़ा, रोवा ना बूढ़ा, काव करबू? अब पैसा आई कुली बूढ़ा, पैसा आई सब करावत बा। अब ललकी पैसा का लालच मा होई गए, एकरे लालच बस गई बाटे। वही के मारा ई कुली करती बा कि मारी काटी सब जइहा अलगे कई दिए। अरे माई रे, अरे माई रे, आय, आय, मार डारिस हमका हमार देवरनिया। अबहीं जिंदी है नानी? अरे राम रे राम, हम तो जानी तू गयू क्या होई गयू। अबहीं तो जिंदी है। लिया नानी और लिया, लिया नानी और लिया, लिया नानी। अभी ना मार डारी तुमका छोड़बे नहीं करब। हाँ तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। तो हाँ भैया और बहिनी और दीदी, जे वीडियो देखत हुआ, हमरे वीडियो का लाइक कई दिया और चैनलवा का फटाफट सब्सक्राइब कई लिया और वहीं लाल लाल घंटी टांगी बा, ओका दाबी दाबी करिया कई दिया। और जय राम जी की, जय राम जी की।